तू कैसे यार झेलत है यार? कब एक तलाक दे दे, दूसर बियाह कराए दी। हमार सढ़ुआइन यहाँ भाई साहब एक नंबर, पूरा टकाटक, गाल साल पूरा रसगुल्ला। जानती या हो? का बा? अकसवा के दुलहिन जो ना यार, एक ऊ मांगे। का मांगे? चीनी। तब का भा? तो दई दे, दई दू अबहीं आए। हम काहे दई दी? अरे दई देबू त का घट जाए का? हमका नहीं देगा है। काहे का? तू खुद दे नहीं सकता का? ना, हम ना दे सके। तू देबू कि हम देबे? मेहरारू तू हऊ कि हम? ए, तू का कथन कि तोरे हाथे ना देहे भगवान। चला ठीक है, तू जिन देहू, अब आए तो जो ना खुशी खुशी दे, एक कटोरा मांगे, दुई कटोरा दे। 100 कटोरा दे तो हमसे का पड़ी है? तो जलन होए तो जिन बोलू फिर। हमका किथे बिना जलन होए? अरे तो हम जो ना फिर मीठी मीठी बात करब तो बोलू जिन हमका। मीठी करा चाहे तीखी करा बात तू, हाँ, कि तो तू सुन लेवा करा काम हम जौन कही। हम ना सुनब। ना सुनबू तो ऐसे हम उल्टा सीधा काम करे लागत, बोलू जिन फिर। तो करते ना एक उल्टा सीधा काम। मतलब तू खुशी है? हम कहते हम खुशी है, जब तोहार माने है तो हम का हमें रोक थोड़ी ना सकी थी। मतलब हम 10 से बतलाई तो वो खुशी है? ए, तू खुद जाता हो लाइन में तो हम का कह सकी थे हमें? काहे बतिये ना सुन तू, हम ना जाए चाहता ही ना। तो हम बात ना के सुनब ना तोहार। काहे ना सुनबू? काहे सुनी हम तोहार बात? सुन ले तू, का कुल घट जतै का? हमका नहीं सुने के, हम अपने माई बाप के बात ना सुनी तो तू के होत है? हैं? और हमका बात अपने महतारी बाप ना सुनत रहो, हमारो कबो ना सुनबू? काहे मेरे बियाह करे है फिर? अरे मतलब तोरे माई बाप के बात। अच्छा। नहीं, मारब डंडा से ना खपड़ोई जाए फूट। ए बुढ़ऊ ढेर ना बोले हमसे। माई बाप के बात सुने, चाहे जे सुने। हाँ। देख ले बाबू। हमार बात तोका सुने के पड़ी। ना सुनब, हम केहू बात ना सुनब। देखत यहाँ ना, मारा पैसे तोहर मोहना टूटिन जाए। ए, देखा मारा। हाँ, ना सुनबू तो मरिए आइए। लतियाई देब हम। हम अपने घरे चली जब जान ले, आओ ना दोबारा। तोका ना मालूम होए। ऐसे एक टाइम इनकर माई भाग गई नैहरे। हाँ। जान ला झोटाई उचार के हुई दे। ऐसे पकड़े है, लइके आए हियाँ घसीटत की। ए बुढ़ऊ, उनके घरे खाए के ना रहा हो तो मार ले, हमरे घरे जा मार के आवा। हाँ, चला तू। कहाँ चली? चला तू जहाँ जा, ताल से झोटाई घसीटत के ना ले आए, बताऊ फलाने नाम नहीं हमारे। अतार हम टांग घसीट लेके अबू जान ले हा। ढेर बोलबू ना, ऐसे मोहनम डाल दे तोरे हम। हमसे बहस ना करा तू जा हियाँ। देख। बहस ना करता ही। हमका तनी एक गिलास पानी दे दो। देख ले कैसे पतोह जो ना चुन के लाया है, कहे बहुत सुंदर ये है। और मोबाइल छोड़ ले भाई, जान लू फिर। हम मोबाइल ना दे, हमका सीरियल देखे देना। देखबे ते सीरियल? देखब। देखबू? देखब। देखबू? मार दे मुँह ना फूटिन जाए तोहर भाई। हाँ, अब और सुंदर हेर के लावा पतोह, एको काम। अंगुरी का देब, अंगुरिया डाल देब, क्या किया? ढेर हमका के कलकला दे, हम खेते चली जाओ वहीं। तो खेते जा, तनी जा। जाए खेते? पतोह खेते में जाबे, त जा। बाबू, हाथ तोड़ दे हम। बाबू, एक काम करा, मैं दूसर बियाह कराई दे। काम है, क्या सुनते? तू तो जा, जा हमरे लगे से। हम जाब ना जाब। मैं नहीं रहूंगी। खटिया बैठी रह। ना रहबू, जा। इंग्लिश, अंग्रेजी छटबू हम। बाबू, एका भेज दे, मैं दूसर बियाह करा। अंग्रेजी छटबू हमसे। तो मैं पढ़ी लिखी हूँ, तो अंग्रेजी नहीं छाट सकती हूँ क्या? पढ़ी लिखी हूँ भाई, दुई डंडा मारा तो भाई आ जाबू अवधी में सीख। ए बाबू, हमार बात सुन ले, एक भेज दे जाती है, हमार का भेज दे? तो का भेज दे? बियाह कइके लाए है, भेज दे, भेज दे कर कहा दिया जाते, चली जाए, चली जाए। हम काहे दुलहिन खपड़ोई सनकावत किया हमार? बैठा, बैठा बाबू, बैठा। अब भाई एक तमाचा मारा, मुंह भर माटी खाबू। तनी एक गिलास पानी लेके आवा जल्दी से। ना ले जाओ। हाँ। लेके आवा जल्दी। अबे क्या मुंह भर माटी खा ले, ना ले जाओ। ले चली आओ कहा तई। ई बेरे कहा दी बाबू, माँ दूसर बियाह कराई दे। जा कइ ला दूसर बियाह। हाँ, कइ लेबे करे। माँ बात ना सुनबू तो हमरे बाबू दूसर बियाह माँ कइ देंगे। तो दूसर क्यों आई? हाँ, अगवाए दे, चाहे जौन कइ दे। किस्मत है ऐसे फूटी। हमार किस्मत फूटी ना है, हमरे बाबू फोड़ दे हैं। ना, एक और प्यार करत रहे, जौन आए, उस माँ बियाह कराए दे होते, तो हमार किस्मत एकदम चमक जात, चानी चानी होइ जात। हमरे बाबू पता नहीं कहाँ से देख के गए, तोका पसंद कइ लेहेन हैं। हमार किस्मत फोड़ देहेन हैं। जौन से प्यार करत रहे, उसी माँ बियाह नहीं करवाए। अब दूसरे के फंसाए के लाए के रख लेबे, जौन है, जौन अपनी मर्जी से कराए हैं बियाह, भोगी हैं ये। अब की जहाँ निकले, तहाँ दूसरे के फंसाए के लाए। अब की हम बाबू बुक न सुनबे। दुलहिनिया, सुनता ही नहीं ना। पनिया लाई काहे ना आयो ते तई? ले चौक ले। तई चाहत है काऊ? हम का चाही थी? बताओ का चाहत है? का चाही? का हमार फोनवा का होई हुआ? फिर फोनवा के चक्कर में पड़े, मार देबे एक तमाचा ना, अंगुरिया छप जाए तोर गोर गोर गाले में। मया ना लागत होगा हमका? तोर मया काहे के लागी? तई कौनो काम करत है? तो काम ना करती यही तो ना तोरे मड़ई में। तू का बोली था इतना, तब पानी लियाए के देत है। तोर बाप अही, तोर ससुर अही, बुढ़वा अही, जौन समझ ले, यार अही, भतार अही, सब अही तोर। मोबाइल दे दे, सीरियल देखे बिना। फिर तई सीरियल देखे के चक्कर में पड़ गए। सीरियल देखे से ना घर बिगड़ा था। और सीरियल देखत देखत तई सीरियल के जैसन होइ जात है। नहीं बुढ़ऊ। हमार डंडवा का करते है? अरे कुछ ना। आ डंडवा टूट जाए। आई माटी जोन खोदी, कुलछनी वाला काम आटे सब। कुल ना बाटे काम, सारा काम हमार तोका खराब लागत है। तो तई सही काम कहाँ करत है अबे तक? ई बतिया बताओ तई। का बतिया बताओ? तोरे बुआ फोन करे रहिन का? हमरे बुआ फोन करे रहिन? नाही। हमका पूछत रहिन सुने। नाही। हाँ, पूछत रहिन। का कहत रहिन? हाँ, कहत रहिन कि अपने बुढ़ऊ से कराई दे। तोरे दीदी फोन करे रहिन का? हमरे दीदी काहे न फोन करी है? ऊ कराए भी ना। पहले बात समझा करा। का? तनी बुआ का तो ठीक ठाक होई बताओ। ना यार। मोबाइल। यह देखत है, चप्पल पहन के बैठ गई है, ये तोर आदत खराब लागत। तो इमे का दिक्कत है? तनी देख, पहले हमार बात सुन। हाँ, हाँ। बेटवा के हमरे मन भटकत है। तो भटकाई दे ना। का चाहते, दूसर कइ लेउ? नहीं। जब ना चाहते तो का पकड़ के रख। ठीक है, पकड़ के रख। हाँ। बोलत रहा तन खोपड़ी बाइक हमरे, तो कैसे पकड़ी उनका? खोपड़ी बोलत रहा था, ओकर बचपन के आदत यह बोले वाली, ओकर मायू बोलत रही। लीडर रहा, ईयरफोन लगा के सुनत रही और फिर पैके दी पकड़ के एकर मतलब भैंस के आगे बीन बजावा, भैंस खड़ी पकड़ाई। मतलब? भैंस के आगे बीन बजाई, भैंस खड़ी पकड़ाई। हाँ। बुढ़ऊ, का बा? पानी पी लो, हम जाते हैं, ठीक है? कहाँ जाता हूँ? वो हुआ। जा तनी बेटवा के ऊपर ध्यान दे जाओ। ठीक है, दे जा। बेटवा के तनी की वो अपनाए जनाए दिक्कत कई देई ना, कहूँ पता चला दूसरे से टाका उड़ाई ली, ले आई, ले होई गे फिर। ध्यान दे रहा, चिंता ना कर। बराबर ध्यान दे, जा दुल्हन तू जा। जाते। दुल्हनिया त कुछ सुनबे नहीं करत हमार। हम आराम कइ लेते, तनी चना सना भिगोए के बनाओ, भूख लगी हमरे, खाई कुछ। का बताई यार, जौन है अरे मेरा मकान भाई। हाँ भाई। बैठो यार। का भा, कैसे चले? हम ही कहत रहे भैया। हाँ। तै यार, हमरे बाबू के तबीयत खराब रहल है। हाँ। काढ़ा ओढ़ा बनवे के रहल है। काढ़ा? हाँ, तै गुड़ हो दे देते। गुड़? अबे तोरे मेहरारू आ रहे चीनी मांगे। चीनी मांगे आ रहे हैं? हाँ, मेहरारू माँ जो ना बमक गए हमका। काहे बिना हो? अरे कुछ काम करे कही तू सुनत नहीं। यार तोहार मेहरारू का मुझे कहे हमेशा बमकिन जात है यार। ए, का कहा था हमरे बारे में? का भा भौजी? देखे ना। बमकी जाई थी हम। का बमकत रहेगा, तनी गुड़ होत दे दे तू, बाबू के तबीयत खराब रही, काढ़ा बनवे के रहन है। गुड़ ना दे दी तो का? हाँ, ले। ऐसे बहुत दिन रात ये सुनी थी। कैसे बर्दाश्त करता है यार? ऐसे जैसे यही। काहे भड़कावा था तुमरे घरे आइके? भड़कावे वाली बात ना है भौजी, ये तो भैया का और बाबू की बात किया, जो तोहरे दुआरे आई जाई थी, नहीं तोहरे दुआरे ना कुकुरो मूते ना आवे। ए, ढेर ना बोले, ठीक है? जरूरत तो रहा है कि हमरे दुआरे एक कुकुर मूते। ये तो है। दुआरे मूते कुकुर। ये तो है मेहररुआ कौआ हकनी है का यार? हाँ। कौआ हकनी तू है, कौआ हकनी। ले। देखा था कैसे पेलत यह है? हाँ, ऐसे रोज हम पेला जाए, हमरे बाबू लइके फंसाए देन हमका। फंसा देन तो का? यार, की बताई तो का? हाँ। चला जा खाती हमरे दुआरे, चला जा। यार, माँ एक आठी कहूँ जुगाड़ लगाए देता, जो ना है, दूसर बियाह कर ली हम। रुक पहले, रुक जा, बात चलती है, बड़े बड़े बात चलत, मेहरारू के बीच में ना बोले के चाही। हम काहे ना बोली? एक कैसे न के बहल्ला एक बैठा है घरे। करे बताओ। बहल्ला ना बहन, माँ दोस्त। अरे कैसे मारे रे, पहले ही बताओ तै। दोस्त है मार। तो दोस्त है, हमका रेहरी मारी है। सुना, अच्छा, ए भौजी, सुना। हाँ, करेजा, सुनावा। बतिया सुना। करेजा कहा था, देखा था? अबे यार, अगर रे कह दे तबो दिक्कत है, करेजा कहे तबो दिक्कत है। हम ही कहत रहे भौजी। ठीक है भौजी जी। हाँ। हाँ? जी ना लगाया। हाँ, हाँ। हाँ। अच्छा भौजी, ई बतावा, हाँ, हाँ। अपने माई के पेटवा में कैसे रहू हो? देखा, देखा, कैसे सवाल पूछता। अब यार, जब ऐसे बैठे मार काला कान पाक गा हमार यार। पकाए देबे करे। बात बताई थी। 100 बात बताए दे तू हमका। गाँव भरे में, हाँ। भैया के जैसा, हाँ। और बाबू के जैसा लौंडा और बुढ़वा दोबारा न मिली ना मिली है। तोहरी कितना लखा आदमी, ये पूरे गाँव में ढूंढ ला, ना मिली है। तोहार राज आ जाए ना, हाँ। ये दुआरे हम खड़ा होके मुतबो ना करब। का जरूरत है तू अपने जाके दुआरे मुता? चल, तही बाद में मिला भू। ठीक है। का करे मुत बहक गया। आया जिन दोबारा हियाँ से। ले, आयन दुआरे मुते हगे लागे। अब तू ऐसे ऐसे आदमी बैठाए ना। बैठाए ना, ये जब तू बात हमार सुन ले, कुछ मांगे आवे तो दे दे, तो चला जाए, का करे बकता ये कराए। कुछ ना सुनब तोहार बात हम। ना सुनबू तो ऐसे उल्टा सीधा बोलिए आई ये सब। कैसे बोलिए उल्टा सीधा आई के? आ जौन काम कहवा जाया करे, सुन लेवा करे, नहीं तो ऐसे उल्टा सीधा बोलिए, सुनू। तोरे रहते हुए हमका के उल्टा बोले? रहते हुए ना, हमरे बाबू के इतना ऊ है, नाम है ना, जो कुछ भी जावत हन, गाँव देश वाले जौन मांगे तुरंत दे देत हन। हमरे बाबू तो बहुत दयालु हैं, तू जौन है कोनो काम सुनबे न करबू, सुनाइए ये। तबे रहिए मड़ही, दे देत हन ना, तबे है मड़ही। हाँ। ना देत होते ना, तो यहाँ पक्का होते महल पूरी जिंदगी बेदे हैं, अब न पाइए सुनाइए ये। तू जा हियाँ से। जात तो है ये, तो कल तहार चेहरा थोड़ी देखबे। मोबाइल ये दे जा। मोबाइल हमारा है दे। नहीं, ना दे। जा यहाँ से। यार, ई कैसे मेहरारू है, एकरे दुआरे पहुँच जा, झरझर, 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 बुजरी। 5 मिनट में पूरा कान पकड़ दिहेस, पेलू दिहेस एक घूंसा हमका। बतावा, पता नहीं कैसे मलखान भाई साहब एका झेलत हिन, मारे यहाँ यार, पूरा जान ले। वो सही बात या, का कहते हैं, मेहरारू कौनो कौनो ऐसे मिल जाथिन ना। का भा, काहे टेंशन में है इतना? टेंशन वाली बातें हुई है, हमार दिमाग पूरा एकदम खराब हुई गया है मलखान भाई। कहा एक दिन से दिमाग खराब है, हमार जिंदगी भर दिमाग खराब रही से हमरे बाबू के जाते। तू कैसे यार झेलत है यार, कब एक तलाक दे दे, दूसर बियाह कराए दी, हमार सढ़ुआइन यहाँ भाई साहब एक नंबर पूरा टकाटक, गाल साल पूरा रसगुल्ला। रसगुल्ला तो रसिया चाटते होबे। अरे भाई साहब जिन पूछा, हाँ। रसी डाल डाल के दे। चाटे मजे अलग बा। ये चाटे होबे तो हम बियाह न करब। अरे यार, हम बतावत ही तोका, चाटे ला है, चाटे ना है। अच्छा। हाँ। ए, तोहरे मेहररुआ से तो अच्छी नहीं है, बुझली, झरझर, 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 जब से पहुँचे पूरा कान खाए ले। ऐसे खुद बियाह के, हमरा बाबू लइ जाए फंसाए दे, नहीं तो एक हम बहुत बढ़िया लड़की रहे, उससे प्यार करत रहे 6 महीने से। भगा दे बुजरी के गाड़ी पे लात मार के। हमरे बाबू को यार जौन है, सुनते नहीं। का बाबू कुछ चक्कर चलता है का उसे? चक्कर तो ना बता सके, बाबू कहे हमार दूसर बियाह करे तो सुनते ना है। हम कहे एका छोड़ दी, दूसर बियाह हमार कराए दे। हाँ, हाँ। सुनते ना है हमरे बाबू। अच्छा। और का? लेकिन तोका एक ट्रिक बताई दी, लेकिन ई बात जान ले बात, हम कबो बताई त ना है। कैसी? कबो आज तक का केहू ना बताए ही। हाँ। लेकिन आज हम तोका अपन दोस्त समझ के बताए देते ही। हाँ, बतावा। तेका लड़की छोड़े का एक स्टाइल होए के चाही। उ कैसे? पता है उ कैसे? हाँ। एका जौन होत ना, ई एका काम करब बंद कराई दिया। हाँ। मेहरारू भाई साहब ऑटोमेटिक छोड़ के चली जाए। अगर रोज छोड़बे, हाँ, तो जनते हैं बहुत सारा केस लगवाई दी। का बात के है? हाँ, एका कह दे हमार कामे ना करता है, काम करब बंद कर दिया। हाँ, हाँ। ठीक है, ओकर बाद मेहरारू ऑटोमेटिक छोड़ के चली जाई। बात जान ला, आज बहुत पॉइंट वाली बात बोल दी ना, और इस जगह पे मान ला, मेरे को छोड़ चली जाए, बियाह मैं करूबे ना। अरे पक्का यार, चला, ठीक है, हाथ मिलावा, ले। चला, ठीक है। बियाह तो सेट है। कब करोगे, बताई दे हमका। अरे, पहले तू मेहरारू छोड़ा था, बियाह तुरंते करवाई दी तो है हम। चला, आज से हम एक हफ्ता ना मिलब ओसी, ना? मिला जिन, हाँ। कह दे हमार कामे ना करता। हाँ, कह दे काम ना करता। सिस्टम ना चलता है हमारा। हाँ, ठीक है। ठीक है, कह दे हैंग कह के सिस्टम। ठीक है, ठीक है। ठीक है, वो अपने आप छोड़ के भाग जाए यार। चला, ठीक है। ठीक है, ठीक तो है। आज बियाह हम करा दे पक्का। चला, ये तो हम चाहते हैं कि हमारा बियाह तू दूसर कराई दे। हाँ, चला जाए फिर। हाँ, चला। चला, ठीक है। ठीक है। जवन सोचत रहे भैया, वह तो आकाश भाई हमार कराई देता है। अब हमरे दिल में जान लो बहुत सारा रसगुल्ला फूटे वाला है। रसी रस रोज चूसब, गाल ओके रसगुल्ला की तरह है। भैया रस है, रस कहत है कि रस जैसे चुअत है। चलते ही घरे पहले, अब एकरे लगे एक हफ्ते जाबे न करब। अब जवन है अपने मेहरारू के लगे सोबे न करब। अब जब हमार मेहरारू आए हम दूरे दूर सोबे, आ कोनो भी बात करे सुनबे न करबे। के के बात ना सुनबे? अरे नाही, वैसे जवन है कि दोस्त रहन ना, दोस्ते के बात ना सुनबे कहत रहे। अच्छा, हम सोचे हमार बात कहता ना सुनबे। नाही, तहार बात कैसे काट सकी थी? तब फिर बतावा, कहाँ घूमे गए रहा? गए रहे घूमे, कुछ बीमारी होइ गई है हमरे। कौन बीमारी होइ गई है तोहरे? हमारा सिस्टम कोनो काम ना करता है। जा डॉक्टर के यहाँ दिखाई दे। हम घरे में रहब बस, हम कहूँ जाबो अब ना। अरे, अरे, अरे। हाँ। तू नाटक वाटक करत हा का? नाटक ना करता है, तू जानत ना आया है। चल, हमसे का पड़ी, हम अपन मोबाइल चलाओ, मैं कमो सुनत रहे बस। ठीक है, हम कमो सुनबे करे, बाकी हमरे लगे सोऊ ना, दूरे दूर सोऊ। सोबो ना करब तोहरे लगे? नाही, हमरे लगे जिन सोऊ। का भवा है तोका? कुछ भवा ना है, बीमार है हम। एक बैगे तू पलटी गए, पता नहीं कैसे। पलट ना गए, हमार तबीयत खराब चलती है। हैं? हाँ। कोनो बात ना, ठीक हो जाए एक दो दिन में। एक दो दिन ना, कभो ना ठिकाए। का कहता, कभो ना ठिकाए? हाँ, कभो ना ठिकाए। अरे, दिमाग उमाग ठीक, भांग खाए रखे है। भांग ना खाए। तो? हमार दिमाग उमाग सब ठीक है। हमका लागत है सुट्टा फूंक के आया, चढ़ गया है। हाँ, सही कहती है, हम उहे करबे करी थी ना, सुट्टा फूंकी थी, और हमरे काम धंधा नहीं है। अब तोसे थोड़ी देर में बात करब, अब उतर जाए तो चढ़ी हमका लागत है। ई का खेलत, ये का बंद करा। एका ना बंद करब हम। ना, ओका बंद करा। ना बंद करब। बंद करा, जा घरे में कुछ बनावा ना, लेके आवा खाई पी। हम ना बनाउब खा, जा। तू खुद जा, बनाई खा ले। ठीक है, जाते ही हमारे एक दोस्त अकसवा कहे, बियाह करा देब, सड़ुआ नहीं जाते, बियाह कर लेबे। तू उही एकदम पे कुत्ता है, उहे कुछ बोले है। देखाई को तो काम कटबो करब, इहो जान ले। हाँ। कटबो का? जब कुछ कहबे काम धंधा करे, काम धंधा करबे ना करबो, जाते हम दूसर बियाह के लाओ फिर। करवाओ तो का दूसर बियाह, तोरे हाथ ना दे यहाँ। हाथ दे हैं तो का हम बनाओ खाब जौन है तोरे रहते हुए? तो और का बनाए खाए ना सकते हैं? ना, हम बनाए खाए ना सकते। जा, अपने बिना बनाओ, हमरे बिना बनाओ। हाँ, हमरे बिना बनाओ। मेहरारू के धर्म पूरा ना होइ पाई। दिमाग ना खराब करा हमार। मेहरारू धर्म ऐसे तो होबे करत ना कि जौन है मेहरारू रहते हुए मनसेधू बनवे खाए, मेहरारू को बनावे खियावे, ठूसे, बैठे बैठे जब देखा तब मोबाइल में बिजी रही, गेम खेलत। उ खाई दे का मोबाइल में गेम जीता है। तू जात है बाहर जहाँ जात है। जब तो ये जाते बियाह कर लेबे दूसर। बियाह ना कर बियाह, फाड़ दे नहीं तो बीचे से। हेलो, हाँ, का भवा? का भवा ई? भाग गए? लड़कवा कहाँ के रहन है? अरे मोरे माई, तो पूरा मारे, पूरा नाक कटवाए देहेस। आकाश भाई। हाँ भाई, अच्छा एक मिनट रुका, हाँ। हाँ। हम तोहरे चलते आपन मेहरारू छोड़ दे, तू कहे अपने सड़ू गनी बियाह करावे ना। अरे यार, का मैटर भा तोरे मेहरारू, बताओ, बताई फिर हम। झगड़ा होई, हम छोड़ दे, हमके तोका ना रखबे, जाती आकाश भाई सड़ू गनी बियाह कर ले। तो पूछेस ना कि मतलब कि का भाव वाला सिस्टम हो, जोन बता रहे, करे कि ना करे हो का? हाँ, बोले है, लेकिन उ माने ताई राजी ना आया, कहती एक दिन, दुइ दिन ठीक होइ जाए। कहे ना कि हम कबो ना ठीक होए? कहे, लेकिन मनती ना आया है। तो फिर कैसे मनाया है? का मनाया, कहते, उनको बोल देगा, तोका ना रखबे, जाते उनके सड़ुआइन बियाह कर लेबे। लेकिन यार, एक सीन हुई है यार। का सीन हुई है? यार, अबे देखा, ये फोन आइन रहा है, पता लगा था सड़ुआइन है यार, लेकिन ऐसे लागत ना रही यार। यार, तोरे चक्कर में हम आपन मेहरारू छोड़ चला आए, जो ना है, कहे हमरे सड़ुआइन के रसगुल्ला रस चुगत है। वो तो बात ठीक है यार, लेकिन लागत ना, पता लगा था यार, सड़ुआइन देखा, अभी जस्ट फोन आया यार, दूसरे लड़का के साथे भाग गया, रूम पे बगलिया एक लड़का रहत रहन यार। एके मतलब मधुमाछी रस चाट लेहेस? हमहू कैसे लागत है चाट के साला रस। का यार, जवन आए। अरे यार, दिमाग बहुत टेंशन। अच्छा चला ठीक है, रुको, अभी थोड़ी देर में कॉल करता ही। जाने हमहू कैसे लागत है यार, अब तोका सिस्टम दूसर लगावे के पड़े यार। का? ठीक है यार, वो सड़ुआइन तो भाग गए हमार। अब तू भाई साहब देखा, देखा कि पता ना रहन मलखान, हमहू ना पता रहन कि हमार सड़ुआइन ऐसी है, भाग जाए यार। ठीक है, पूरे गांव भरे में एकदम सीधी रही। हाँ। हाँ, और लाखों लड़की में से एक लड़की रही, वो हमार सड़ुआइन। अब भाग गए तो का एक रास्ता है भैया, देखा तोहार मेहरारू बा, तो मेहरारू के सेटलमेंट कर लिया। मतलब फिर अब वही के लेके जाए के पड़े अब यार, घिसी पिटी चीज के पास। अब जाए के पड़े भाई साहब, अब सोचे रहे तोकर बात वैसे नहीं सुनते हमार। सोचे रहे तोकर रस देखे रहे ना कैसे जो ना दबाए के रखा था। हाँ यार, सोचे रहे तोकर रस चटाए देब, लेकिन दूसर को चाट गया। दूसर मधुमाछी चाट ले, जब हमरे बस के रहबे ना अब। हाँ, हाँ, अब बतावा का करा जाए? पहले सेटिंग कराया होता तो चाटे मिल जाते। अब यार पहले पते ना रहन यार, हम कई सीन है यार। चला ठीक है भाई साहब, समझत है ना? समझत चलते हैं हम। जा। अरे दुल्हनिया, काहे पगलान है तई? हमका जाए दे बस। कहाँ जात है तई? हम अपने घरे जाते हैं। काहे बरे, का बात होइ गई? वो कहेन कि जाते हैं हम सड़ुआइन पटावे के और के, उआ कसुआ के। कौनो बात यह है क्या? झगड़ा कइ के गएन, कहेन तुम्हार बात सुना, नहीं तो हम जाते दूसर लड़की पटावे। लड़की पटावे गवा सार? हाँ। गवा कहाँ, ओकर हाथ गोड़ तोड़ देब दुल्हन, तू इतना सुंदर यह, तू जिन जा। ना दुल्हन, एका सब रखा। नहीं, हम एका सब रखा, जिन जा ना कहते। ना रखब ना। बात माना करत तू। अब तू केकरे बिना रही हम? हमरे बिना रहा तू। नहीं, हम तोरे बिना काहे रही? अरे हमरे बिना रहा ना, हम कहत ही। हम तोहार बापा ही है, सेवा करा बस, यहीं पड़ी रहा। ओका सारे जाए नालायक निकरी, ओका सारे अगर ऐसन कांड करे ना, ओका घरे निकाल देब। नहीं, हम सब कुछ तोका दे देब दुल्हन, तू टेंशन ना ला। नहीं, बात माना करा। हम ना मानब बात। फिर कैसी बात करती है ना दुल्हन, तू जिन जा। हम जाब ना। एका रखा बताई, हम बुढ़ऊ, हमका परेशान ना करा तू। बात माना करा दुल्हन, हम नहीं, हम जाब। फिर बात तू समझत नाहीं हमार बात तू। हम तो सब पूरा समझत है, हाँ, ये रुका सारी बताई। का बाबू, का बा बाबू? का कहे थे तई? कुछ कहे ना, मजाक करत रहे। का मजाक करत रहे? अरे, वहाँ कोनो बातें ना सुनत रहे, नहीं कहे, को कुछ भी कही, एक तो जाती बा छोड़ के। जाती बा छोड़ के। कहाँ जाइए? इधर मजाक करत रहे, कुछ काम सारे जैसे, जैसे तई बिगाड़े, वैसे मनाऊ एक टाइम। मनाई ले, मजाक करत रहे। नहीं यार, मजाक करत रहे, तोका छोड़ के थोड़ी जाबे। मजाक ना करत रहे, तू सड़ुआइन जात रहे, हाँ, पटावे। नहीं, हम सोचे तोहका जलन होए लागे, जहिया हमार बात, हर बात माने लागा। ना मानब तोहार बात हम। कैसे ना मानबू? तुम्हार बात मानब बस। मतलब तू सुधरबू ना? ना सुधरब हम। हमका कुछ सोचे नहीं पड़े ना? जा सोचा सोचावा। नहीं यार, मान ला हमार बात। ना मानब। मान ले। हम जाते ही। नहीं, देख ना, ना मारे लागब, जान लो। तो हमार बात मनबे? हाँ, तोहार बात मानब। तो बस ठीक है फिर। ठीक है। जा पानी ले आवा। पानी, पानी हम हिन से मंगाबू? सब काम तू हिन करबे, हम कुछ ना करब। हम मोबाइल देखब बस। मोबाइल जिन देखा है, कधरा। मोबाइल, मोबाइल की वजह झगड़ा होता है। मोबाइल ना देब ना, मोबाइल लेबा तो हम चली जाब घर छोड़ के। जा यहाँ से। जा तो लेके आवा पानी। जा, हम चलती आराम करे।